हला ला अपन बस्ता, अब हमरे घर में हिला जी, जा, भागा। काहे के ना हलब? तोहरे घर हई, कहाँ जाई कमाई? जा मरा। ए बहिनी, ए मंदोदरी। के है? अबे, अरे भैया तू कैसे लौट गया यार? अरे लौट आए। जीजा आज तक तोसे बहुत झूठ बोलेन दीदी। जीजा वहाँ कौनो मैनेजर वाला काम नाहीं करतेन, वहाँ लैट्रिन साफ करत हन। लैट्रिन में चपरासी है, नो लैट्रिन नाहीं साफ करते हैं। कोई खड़ा हो 50,000 रुपये मिलता है। हाँ, तो उनकर ठेकेदार रास्ता मिला, उनसे कहा है कि हमका लैट्रिन साफ करे नौकरी दिवावत हन, हम बम्बई उम्बई जाब ना। तोका 30-40 हजार रुपये मिलते हैं, गंधात रहा है। कहाँ से मिले 30,000 रुपया? हाँ, अबे रास्ता में उनका ठेकेदार चार गारी उनका देहे सा, आ कहा इनका कहाँ लिया जात बाटा? बतावा तो। तोका कहे ना, अब तू घर में आया जी। अब हाँ? घर में आया जी। बस। फिर कहाँ जा भाई? तू और तू अपने बहिनी के लेके जा, जा रहा। काहे के लेके जाई? हमार बहिन सुपंखा अब यहीं रही है। तोका हम बताए रहे ने, तू जा नौकरी करे तब हम इनका रखम। ना दुनू जन ना खा। अरे तो का घर तहार है का? तू अपने रखी। अपने महल वाला घर अरे में जा। भाभी बतावा तऊ तऊ। हमरे बहिनी का हाथ जे लगाओ, बता देता ही। चली जा अपने नैहरे। हम कहाँ जाई? हमरे जा घर तू में अपने नैहरे। हमरे ओ देखा, इतनी दावक जोर बन गई बाटी। बतावा ला, घर में घुसे ना देती है। आवा भैया, चला, हटे भाभी तू, हटे। हाँ, चपरासी नौकरी करत हैं जीजा। जीजा आइए। कहाँ भैया आया? हम तोहरा ना कहाँ तू हमका ट्रेन पे रहत रहा? हाँ, ट्रेन तो छूट गई, काहे तू ना गया? इनका ना नौकरी देवा है, ठेला मिलेगा। कवन नौकरी हमका देवावत रहा? अरे भैया, तू चुप रहा, भैया, बताओ इनका। इनका साथ दे रहा है, 60,000। ये है ना, ये नहीं। अरे, ये झूठ बोलत हैं। अब तू निकल ला, अब 60,000 मिल दो, अब ना जावे तब तोका मारब। पहले बात हमार ना सुनत बाटू। लैट्रिन साफ करावे के नौकरी हमका देवावत रहना। तो का इनका करे ठेकेदार मिलत रहा। तेना उतरन तोर से तो भैया। हमका बड़ा मिलता है, 60,000। हाँ। 60,000 मिल रही है। तब वो लैट्रिन साफ करे जाबे। तो कैसे होता? कैसे होता? हाँ, जाए कोई साफ कर तू ना। 60,000 पाओ तो 60,000 का जा तू भैया। नहीं, ए दीदी, हम जाब न दीदी के साथे, हम अपन ही खेती बाड़ी में कमाब। नहीं। नहीं। काव नाही, कथक नाही? चला, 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 चला। कहाँ जाब? चला। कहाँ जाब? अरे, चला। हम जाब ओब ना। काहे बता ना? देतई। अरे, अरे, हो देखा। का भगवती की लुटी उलाज के लैट्रिन साफ करे के रात अरे भाभी, ओमे कुछ ना है, सिर्फ इनका थोड़ी लैट्रिन भी थोड़ी निकाल के रहा है। इनका सिर्फ पानी रात प्रेशर वाली मार दे, सफा हो गया बस। वर्दी कुल मिलता है इनका, खाए पिए अलग से इनका। तो जाता ना भगवती के लुटू। हम जाब ना, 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 हम जाब ना। अरे भैया, तू काहे बौरान है? हम जाब ना। काहे हो? इधर भागी इधर। ए! तू जाता कि नहीं? अरे, अरे राम! जाता कि नहीं? अरे, तब बैग कैसे? अरे राम! बैग उठावा, चला। हम अपन ये रहा भाई। भैया। हम अपन बाग रखाउब, अपन खेती बाड़ी करबै। बाग हम रखा लेब, चला। कहाँ से रखा लेबू? या बाग ही दरिये बाटे। तू भाग जा अपने नैहरे। ए, चलता यार। ए जीजा। ले, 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 ले। का यार, हमको तू परेशान किए बाटा? अपने वो लेटरिन साफ करता, का वो लेटरिन साफ करे चली? हमका ना चाही तोहार पैसा, अपन पैसा तू रखे रहा। नहीं, और चाहे नहीं, तू कमा। दूसरे के नीचे तू जावे जिन करा, तू चला अपन कमा धमाए, इनकर से जान छोड़ा तू। 60,000 मिलत बा, जाए कमा धमा लेबो, कुछ सही हम ना जाबै। दुइयो महीने कमा लेबो, कम से कम हो जाए। जाए कोई कमा हो जाए तो। जा, जा। तब कहा था 1,20,000 हो जाए, समझ नहीं हो तोरे। हमको ना जाए पता। घर दुआर कब बने? अरे अपने बाबू से पैसा मंगाए ले, तब बने। तोरे बाबू तो ऊपर पर गए, हमरे बाबू कहाँ मंगाए? हम शहर वहर जा ना पाउब, ना तो हम शहर में कमाए पाउब। ठीक है? कैसे ना जाओ? कैसे ना जाए? हम यहीं बैठे बैठे खाब, आ अपन घरे खाउब। हाँ। अहे दीदी, जैसे आए बाटू, हमके अब तंग के बाटे जीजा, इनका लियाए के से कल्ले चली जाए। हमरे घरे चले जाओ। अभी हम अब ना जाएंगे, अब ना जाएंगे, जब तक को शहर ना ले जाए, तब तक को ना जाएंगे। कैसे ना जाई? बहिन हमार ही तहार। अब ले तो खेदत रहू, अब का भवा? 60,000 रुपये मिल बा, दुइये महीने का लेता है, घर दुआर बन जाए। ते अपने भैया बाबू को पठा दे, तू लैट्रिन साफ कर देना, और 60,000 रुपये ही भेज देते हैं। हमारे भैया बाबू ने हाँ। 4-4, 5-5 लाख रुपया कमाता है। हो, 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 तब भैया बाबू से मांग ले तू। काहे? कच काहे? इनका लिया जा तू। ए भाभी, हम सब चलत ही अपने घरे। ए जीजा, अरे शर्म करा तू हो, राजू, आज हमका परेशान के बाटा। जा, भाग जा, हाँ, जा। हम सब जात ही। हाँ, जा, जा। आए की नदी कहाँ से? आज यहाँ 60,000 रुपये, 60,000 रुपये कमात हैं। हला अपन घर बस्ता। अब हमरे घर में हिला दी, जा, मगा। काहे के ना हलब? तोरे घर है, कहाँ जाई कमाई? हाँ? कहाँ जाई कमाई? तोरे भैया बाबू नाय बोलावत, हाँ, कि चला आवा गवहिया, हमरे लगे रहा। अबे मौका बाबे, और रचे दूर पहुँचन बोला रे, चला जा। हमका ना जाए के बाटे शहर में। तो जा मरा। अरे तू मरा उफल परा। घरे बाकी खेते, दिखा जिन परा। अब तो मतलब, तो मतलब तू हमका जबरदस्ती कमाई भेजबू? हम बुलावत ही। का बोलना? ए सुपंखा, यहाँ बताओ। कहाँ चाहिए सुपंखा? का भाभी, इनका अपने मसेर के साथ पठाई दिया। फिर चली आओ, फिर चली आओ। हियाँ पर रखा बा। अरे। जाबा कि ना जाबा? अब मारा, अब दिमाग खराब हो। जा हो, तू लिया, जा। जा। का यार जीजा, हमरे पे तू खामखा पर। नहीं, हाँ, नौटंकी नहीं। जा जीजा तू। अरे। जा बे। अब की लौट के आवे ना चाहे, तंकर हाथ को तोड़ दे। दीदी, हुआँ कुछ करे के ना है, 60,000 रुपये बैठे बैठे मिलता है। ये जबरदस्ती ना जा, जा। हाँ, अब की आवत हाथ गोड़ तोड़ने आयो भगा चुगली उठे के। चला घरे में। आवा जीजा, देखा जीजा। हाँ। अब की चलत ही। हाँ। का हो? अबे परमई से नरसों जात है, अबे तक गए ना, फिर ही जगह मिला तू। अरे इनका लिए भाग गए घरे, फिर गए पर ही ले आए। तो का इनके पीछे परेशान है यार, हुआ जवन है। का बताई यार, तू तो एकदम है, का इनके पीछे परेशान है? ना सब कहीं दूसरे पकड़ा। बस यहाँ 50,000 है, 50,000 है। ऐसे फोकट थोड़े 50,000 मिले तुमको। हाँ, ठीक है, ठीक है। ए ठेकेदार, तोरे नौकरी मार देब लात हम। ऐसा नौकरी ठीक है ना? हम चपरासी आ लैट्रिन साफ करे लागत है। हम रावण है, रावण, लंकापति रावण। ओका बताए, अर्दुल्ला गर्दुल्ला जिन लिया जावा कर। हम गर्दुल्ला ही? हम गर्दुल्ला ही? हे, अपने सर के समझाए ला। शांत रहा। ऐसा तो नौकरी जाए हमरे ठेहुना पे। एका जान लागी जा, हम जात ही। जावे ना है तू। हम ना जाबै। देखा, उनका लिया जा चाहे जिन जा लिया के, लेकिन तू चला जा वहाँ। तोहरे बिना समझ पूरा गंदगी भाई, भाई पूरा फैक्ट्री में ओके साफ करा यार। अच्छा, पूरी गंदगी हमरे जीजे साफ करी। हाँ, चपरासी काम करा था फैक्ट्री को, मशीन के अंदर अंदर कचरा रहा तो साफ करा था। आई है तो ओका रखत रहे लैट्रिन की। बड़ा कहो जीजा। अरे, ऐसा नौकरी के लात मार दा। कहाँ जात है कि कंपनी में काम करे? हाँ, 50,000 के फोकट देत बा। हाँ, सही। मतलब हमका लिया चल बा तू। हाँ। अरे राम, हाँ। तोरे साथ अब घरे लौट के जाब, हूँ चार लात पाउब, और बाहर चलब तो हूँ चपरासी नौकरी काम करब हम। चला। अरे राम।